आवत है। अपने बूढ़ा के बिना हमार जियरा नाय लागत बाटे। आज बहिनी उहे भिन्नही उठ के केवल काल्हि के बहिनी बासी रोटी रही 15 ठू बहिनी, उहे चाहे में तूरी के बहिनी मीज के खाएन है। और बहिनी एक अन्न आज हमरे घुसत नाय न बूढ़ा की जाई। बहिनी हमरे बूढ़ा ना है, हमार घर दुआरवा एकदम बहिनी भम्म ररत बा जैसे भम्म। हाँ? जात है बहिनी, आज चाहे जौन होइ जाए, अपने बूढ़ा का हम छोड़ाइन के आउब। देखा, ये हम बटुली भर के खिचड़ी लेहे है बहिनी, पहले अपने बूढ़ा का खियाए पियाए दियबे। चलिए हम बहिनी ढंग से खाबो पानी न पाए होइहैं हमार बूढ़ा बेचारा। अब बहिनी भले से हमरे सबका सतावा थी, लेकिन हुए तो हमार बूढ़े, और जब न रहिए तब कौनी मेर हमरे सब रहबे। ई का हुए बड़की जिज्जी, ई कस मुड़वा बदलिया उदलिया रख ले हो खिचड़िया का? का बताई ललकी दखिनाई, बूढ़ा बिना हमार जियरा नाय लागत बाटे। मुला तो जिज्जी तहार जियरा नाय लागत बा, उ तो हमरे सब जान ही सकीत है। मुला ई बटुलिया उटुलिया लइके तू कहाँ जात हऊ बहिनी? अरे ललकी दखिनाई, जात हई थनवा में बूढ़ा क मिले, अब बूढ़ा क खिचड़ी उचड़ी खवाए देई, आज त्योहार हुए, और कैसो कैसो कई के मिनती उनती कई के इंस्पेक्टर साहब से बूढ़ा का छोड़ाई के लाऊ दखिनाई। बूढ़ा के बिना देखत है घरा एकदम सूना सराय होई ग बा। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो सहिए कहत हऊ। चला हमरा दूनो मिली चलत है जिज्जी। मुला बड़की जिज्जी, ई कहत है बटुलिया से कैसे बूढ़ा खिचड़िया खाई लेइहैं? अरे थरिया चाही, लोटा चाही बहिनी, पानी के चिम्मच उम्मच चाही, तो उहो कुल तो जरूरी बा। ए जिज्जी, हम तो कहत है कि झोला में हम ई कुल सामानवा धइ लियत है, पानी वानी। हाँ ललकी दखिनाही, जो जो तोहने लोटवा वोटवा पनिया धइ लिया, थरिया अरिया लइ ले। चलो तोहने चल हमरे साथवा। हाँ बड़की जिज्जी सही कहत हऊ, जात है हमरे सब लइके आई थे फटाक से। देखत ही रे, मोटकी भतार काटी के, हमरे माई के जेल कराई के, और मोटका छछंद बघारे हई, और जात हई थाना महिया खिचड़ी खवावे माई के। अब माई हमार मारे इनका कपड़वा फाट जाए वही भदेलिया से। अरे भरे माई मारे इनका, ये बहुत छछंदी हई, अपने भाई के बलाई के हमरे अम्मा के जेल कराई दी। और तब को देवरान जेठान भगल बनवती हई, खड़ी होयो है, आवती हई कि माई के हम केतना मोहाई थे। देखत हऊ बहिनी, इनके सबके घरे ना एक से एक मसालेदार कॉमेडी मिलत है। देख ला, कवन कवन कांड करत जाती है सास पतोह नंद सब मिलके। रोज रोज नवा नवा कांड किहा रहत ही। अब बहिनी हमहू के बड़ी मजा आवत है। और इनका संग देख के जाके पूरा गौवा में बताई थे बहिनी। हाँ? चला ललका जिज्जी, हम जात हई। चला बड़की जिज्जी, हमरे सब ही ले आयन कुल बर्तन। हाँ चल रे दखिनाही ललकी। अरे मोटकी दुलहिनिया, कहाँ जात है बहिनी, ये मुड़े बटुली वटुली धई के? का रे बहिनी मोटकी और ललकी दखिनाही, ई तोहने कहाँ बहिनी बाल्टी, थरिया, लोटा कुल लेहे जात है? हमरे सबका देख के खुशी नाय भई तोहने का? अरे नाही, नाही बुआ, ऐसन बात नाय ना बुआ। आवा बुआ, आवा। कहाँ बाटी भौजी? नाय देखाए पाती हई। आज खिचड़ी करवा। बहिनी तोहरे सबही केउ खिचड़ियो नाय भेजू और केउ फोनो फाटा नाय किहू, तो हमरा सोन कहन अपने चला चली, सबका सरप्राइज कई देई, सरप्राइज। अब का हुए बड़की जिज्जी, अब तो जान ला कि लेने के देने कई देइहैं दूनो बहिन मिलके। अरे ललकी चुप रहो रे, सनके मिनके ना, हम तो सन्न होई गए इनके दूनो जनी के देख के बहिनी। अब बुआ हो, तोहरे सबही फोनो फाटा नाय किहू बहिनी, और सनेसो वनेस केहू से नाय देवाऊ, अचक्के में फाटी परू तो हमरे सब सन्न होइन जाबे। ओ बड़की जिज्जी, ये धवारा पवारा बुआ हुए का? हाँ दखिनाही, ओनही सवन हुए। तो बहिनी बबुई बुआ कही थे, बबुई बुआ। का भरे, तोहने हमरे लोगन का देख के खुश ना भए का? कैसे मुँह बाए है, ढाक है सस। ऐसे लागत बा कौनो राक्षसिन देख लिए है। अरे नाही बुआ, ऐसन कौनो बात नाय ना। आवा बुआ, आवा, बैठा, बैठा। तब ठीक बा, कौनो बात नाय ना। ए बड़की बुआ, तोहरे सबका देख के बहुत खुशी भे, बहुत खुशी। भल किहू चली आऊ बुआ। हाँ बहिनी, ठीक बा पतोहिया, चल, चल खटिया उटिया बिछाओ, बैठी। बहिनी, जब से माई दादा मरे, तब से लागत है केउ नैहरे में बटबे नाय कीन। भौजी हमरे कहियो एक मुठा खिचड़ी तिउहारी बहिनी नाय भेजी, न होली, न दिवाली, और न बहिनी खिचड़ी घुघुरी कुछ न बहिनी, और न कहियो फोने फाटा जल्दी करे। बहिनी अपने अगर ना आई हमरे सबही तो केउ पूछे वाला नाय ना। का करी, नैहर का ममता हुआ बहिनी, छोड़ाए नाय छूटत जब तक ये शरीरिया में जियरा रहे। वही दिन बहिनी परनवा निकल जाए, वही दिन कुल छूट जाए। उ तो हइये बा बुआ। अरे बुआ, तोहरे सबके तो घर दुआर हुए, कुल तो तोहरे लोगन के हुए, जब मन कहे तब चली आवत जा। और बूढ़ा के तबियतिया थोड़ा शायद नाय ठीक चलती रही, यही नाते खिचड़िया उचड़िया नाय भेजवाए पाई। अरे बुआ, बहुत खुशी मिले तोहरे सबका देख के, भले केहू सब जनी आई जाती गऊ खिचड़ी के दिने बहिनी, बाभन इहाँ सब खिचड़ी खाई लेबू, केतना पुण्य मिले हमरे सबका। अब बहिनी का करी, अब बुआ उआ के देखे तो कुछ बहाना पट्टी बहिनी मरहिन का परे। नाय तो बहिनी अब खटिया खड़ी कइ देइहैं हमरे सबके। का करबे करी अब। रहन बहिनी बूढ़ा का खिचड़ी खियावे, अब लागत बा बहिनी अपरी न पाउब, काव खिचड़ी खियाउब, काव खिचड़ा। इनके सब हियाँ बहिया उतनी हई बहिनी, अब कैसे हम चली जाई इनके सबका छोड़ि के? कहिहैं बहिनी कि हमरे सबके अत्यो नाय ना, हमरे सब दुआरे आयन तब ये तीनों देवरान जेठान खसक ली। धरी थे बुआ। सुखी रहा बहिनी, सदा सुहागिन रहा, दूत पूत भरी रहा, भगवान तहार सुहाग ऐसे बनाए रहे बहिनी, अमर किहे रहे, दूनो परानी के जोड़ा बना रहे बहिनी। नमस्ते बुआ। खुश रहो रे ललकी दखिनाही, खुश रहो। नमस्ते दूनो बुआ। खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा। आवा बुआ, चला गरम गरम खिचड़िया बनाई है, ये खाई लिया जा सबही। नाही बहिनी, अबहीं तुरंत ना खाए पी पाउब बहिनी, पहिले लावा पानी धानी पी, तंची सोहताई, वतनी दूरी से आवत हई बहिनी। और बहिनी टेम्पुइया वही बजरिया में उतार दीस है, कहिस घरा तक लइके ना जावे, रहिया नाय सही बा। तो बहिनी वहीं उतर गए ना बजरिया में। अब बहिनी वहाँ से आवत आवत गोड़वा बहिनी बहुत पिराए लाग। अब बुआ गोड़वा तो पिराए लाग होए। आवा सब जनी बैठत जा, और जोन बाटे अब बुआ गुनगुन पानी कई के गोड़वा दोनों जनी के देव सारी, और पूरी थकान जाए मिट। हाँ मोटका दुलहिन, करतबी के तो भाई हइये हू, तोहरे ई कुल गुण बाटे। तो ई बतावा बहिनी कि हमरे भौजी कहाँ हैं, देखाए ना पड़ती, उनका दोनों बिटियो ना देखाती हैं। ले बहिनी, अपने भौजी को फंसाई गई, अब कैसे बतउबे करी कहाँ हैं इनके भौजी। मोटका दुलहिन, ये नने थरिया लोटवा के मुड़वा धरे हैं, अब बहिनी दखिनाही बल्टिया मुड़वा धरे बा, तो नने कहाँ जाए के प्लान करे रहे? अरे, अरे बुआ, उ हमरे सब ना कहूँ जाए के प्लान नाई करे रहन है। उ सोचन कि आज जाई देखी बजरिया महिया, तो गरीब दुखिया मिले, लड़का बच्चा देखी तो बहुत परा रहत है, और जाड़ा पालक महीना हुए तो तंची सबका हम खिचड़ी खवाए आई। तो वही ताई खिचड़िया देखा, उतना बड़ा भगोना बनाए है, और दखिनाही बल्टिया में पानी लिए बाटे, तो वही ताई हमरे सब जात रहे कि पुण्य कमाई ले आज खिचड़िया के दिन। अरे बहिनी, बहुत बढ़िया काम करत रहू मोटका दुलहिन, बहुत बढ़िया। और जान ला हमरे सब आई के भेड़ उड़ाई दिहन। अरे नाही बुआ, काहे भेड़ पड़ गए? और ना खियाए पाएन, ना खियाए पाएन। अब बलाई देब गौवा भर के लड़िकवन का, उन्होंने खाई लेइहैं। का वो फाया थोड़ा जाए बुआ। अब बुआ, सबही बैठा, घर में चली के बहनवा तो जुड़ात बाटे। चला, लड्डू सड्डू बनाए है, सब पानी धाना पियत जा। हाँ, चल बहिनी, चल, खटिया उटिया बिछाओ। जैसे बहिनी भौजी हमरे अपना है, वैसे दोनों बिटियन का सिखाई पढ़ाई डारे हैं। वननो भतार काटी नाई देखाती हैं, देखा, पता नाई कहाँ लुप्त होइ गई। यहाँ हमरे सबके बुआ बहिनी आवत ही नहीं बहिनी, हमरे सब हहाई के दौड़त रहन हाथ फैलाए। पहुँचता बहिनी अकवारी में भरी ले आई, जानो, इतनी ममता रहत रही। आजकल के बहिनी बिटिया पतोहन के ममता खत्म होइ गई, कौनो ममता नाई ना। हाँ? आ का बतउबे करी बुआ हम, गाँव भर में दोनों बहिनी आपन बौड़ियात होइहैं, कहूँ केहू घरे बैठ के पंचायत करती होइहैं, और दूसर कौन काम बा उनके सबका? है छाँटे के मिल जाए उनके सबका, दुई कौर आपन खाई लेइहैं, चाहे जेकरे घरे घूमी घूमी और बैठ बैठ गाँव भर में पंचायत करिहैं। अब बहिनी बैठा जाए। बहिनी हमरे कटहरवा के पेड़वा में बहुत बहुत कटहर फरा बा मोटका दुलहिन ऐसा। तब आवत रहन बहिनी हमका एठी तूरे लई चली और मोटकी दुलहिनिया से कह देबे कि बहिनी तंची ओकता कोकता बनाई खवाओ हमरे सबका, बढ़िया कटहरे वटहरे के सब्जी और मटरी के पूरी। अब बहिनी बहुत नीक लागत है। चल क्यों बुआ तूरी लाओ, खियाई भैया बहिनी नीक बढ़िया चौक चटकार के बनाई डालब कटहर सटहर हम।